का हो भइया, तोहरे लोग सोचत होबो कि कलुआ आज यहाँ काहे बैठा बा? का करी भइया, फुलगेनवा बियाहे कत्ती मना कइ दीस है। बड़के बप्पा से कहे रहेन, कैसो कैसो कइके बियाह कराए दियो, इनके लोग बियाहवे नाहीं करावत हैं। ई ठंडिया में लागत है, हमें मुआई दिए। मने बताओ, एतना ठंडी परे लाग है, हम सोचे रहेन कि ये ठंडी में बियाह होइ जाई हमार, हमरहू चुन्नू मुन्नू होइहैं दुइ ठू। लेकिन बड़की अम्मा और बड़के बप्पा नाई चाहत है कि हमार बियाह होइ जाए। और फुलगेनवा के माई कहत ही बियाहवे नाई करे देब हम। फुलगेनवा के दादा तो मान गया है, लेकिन फुलगेनवा के माई नाई मानत बा। भइया, दूसरे तो बतिये छोड़ो, फुलगेनवा आज कह दीस कि हम तुमसे बियाह नाई करब। हमार तुमसे बताइत है, दिला एकदम जरी के कोयला होइ गया है, कोयला के राखी होइ गया है। का करी, हम बहुत परेशान बाटी। बड़के बप्पा कान कहाँ बाटे, भुखियो लाग बाय। मिल जाते तो जब नाई बियाहवा के कम से कम 10-20 रुपया दे देते, जाए कुछ समोसा वमोसा खाई लिहे होई। हाँ, कल्लू, का होइ गए? मुंह बनाए काहे बैठा हो? कोनो बात है का भइया? बड़के बप्पा, एक बात तुम्हें बता दी, दिमाग तो हमार खराब ना करो। पहला नंबर तो तोरे लोग बियाह ना हमार करावत हो, और ऊपर से जले पे आग नमक छिड़कत हो, समझो? चला जाओ, बस इतना ही खैर बाय। नहीं हमार मूड खराब होई ना तो सबके नापी देबी हो, जान लियो। अरे भइया, गुस्सा ना, बियाहवा के बातचीत करे रहन, फुलगेनवा के दादा मान गा हैं, ओकर माई नाई मानत ही तो अब का करी? मने दुनिया के मेहरारू के तू बड़के बप्पा मनाए लेत हो, फुलगेनवा के माई नाई तू मनाए पावत हो, हैं? ये सारे बहुत टेढ़ी खीर ही यार, मानते नाई ही। कहत ही लड़कवा कुछ कमात धमात हइये नाई बाय, दुइ चार पैसा कहूँ बिजनेस उजनेस कई लियत तो बियाहवा करित, हमार बिटियावा जाई तो काव खाई और कैसे रही? इहे कुल सोच में हमार दिमाग एकदम खराब है बाय। अब हम काव कही, जैसे 10-20 रुपये तो का काम रहत है, वका तो हमरे दइ दीत हई, लेकिन अगर फुलगेनवा आई गए तो तोका कमाए के परी और कहूँ ना कहूँ बिजनेस भाई करही के परी ना, नहीं तो खिएबे पिएबे काव। वही सोच में हम डूबा है यार। और तय ई मुंह ना बनाए के बैठा कर यार, तोका देखी ले तो हमरे बहुत दरिया आवाला। ऐसन है बड़के बप्पा ना, चाहे जवन जुगाड़ लगाओ, चाहे जैसे साम दाम दंड भेद, चाहे जवन लगाओ, लेकिन बियाहवा हमार कराई दियो। नाई तो जानत हो कि जब हमार मूड खसकी ना, तब चाहे तू हो, चाहे सुखे हुए, चाहे जे हुए, नापी तो हम देबे करब तेका, इहो जान लियो। और हमरे केतना हरामखोर आदमी पूरे गांव में नाई मिली है, सबके पोल पट्टी रखे ही हम। जौने दिन हम खोलब चालू करेन ना, तौने दिन मुंगरी के मार पइबो सब जने। और हमार बियाह जल्दी से जल्दी कराई दियो, नाई तो फिर जान लियो, कल्लू बिगड़ गई ना, तब आगे सोच लियो का होई। सारे तक धमकी देत है कि रिक्वेस्ट करत है? अब बड़के बप्पा, एका चाहे तू धमकी मानो और चाहे रिक्वेस्ट मानो, ठीक है? बियाह नाई करेबो तो तू जानो, तोहर काम जानी। मने सारे बियाह तय करबे, मने हम उन्हें का जानब? अब जब नाई वकर माई दादा मनहग होत हैं, तो मैं हम का करी? दादा तो ओकर मनहग होई गा है, लेकिन ओकर माइये नहीं मानत बाय। अब हमरे हाथ में थोड़ी ना कुल बाय। तोहरे हाथ में बड़के बप्पा कुल बाय। तू चाहबो तो बियाहवा होई और नाई चाहबो तो नाई होई। कलुआ रे, ए कलुआ! कौन कहाँ मर गया दहिजरा पूत का, खटिया निकरा का, भगवती माई लूट के लइके जाए। आज मिल गए तो पटक दे, मर मुराई जाई वही लागे। हाँ, जीव आजिज होई गा है। दहिजरू पूत तोहार खटिया निकरा, तुम्हें भगवती माई लूट के लइके जाए। यहाँ आज तू बैठा हो। अरे का बे दखिनहा, काहे कलुआ के ऊपर बिगड़त हो? बेचारा बैठा है तो बाय, कुछ बिगाड़े है का केहू के? अरे बड़े जने तू नाई जन सकत, दहिजरा पूत किहा मना खाता कि गणसवा लेके बाज दी। हाँ, तका भगवती माई लूट के लेके जाए। और बूढ़ा बूढ़ी सवेरे से 50-50 गारी गरियावत हिन। बूढ़ा बूढ़ी गरियावत हिन, तो यका काहे गरियावत हिन? अरे बड़े जने तुमसे का बताई, 20 रुपया वही मालूम कहूँ धरे रही, और उनका गायब होई गवा, वही कत्ती मार के चौंचो चौंचो करे बाटे, और ई दहिजरा पूत है लेके आया है, हमें लागत है। नहीं मम्मी, हम खाली चुनौटिया भर हेरवाए रहन, हटाए दिए रहन। तो उनका चुनौटिया का करे हटाए दिए रहते? और चुनौटिया के तरह 20 रुपया वाला का के लिए रहा? मम्मी, उ सलोनिया लिए रही, हम नाई लिए रहेन, हम खाली चुनौटिया भर हटाए रहेन। तो उनका चुनौटिया तोका हटाए कौन फायदा मिला? मम्मी, जब देखो वही खेखार खेखार थूकत रहीन, ई नाते हमरे घिना लागत रहा, बस हम कहेन ना रही बांस न बजी बांसुरी, जब चुनौटी ना रही तो सुरती खाबे नाहीं करिहैं, और ऐसे अच्छा हम हटाए दी बात, यही नाते हटाए दिया ना। ई काम तो ते कलुआ बहुत बढ़िया करी है। बढ़िया करीन है ये? क्या बढ़िया करीन है? ना भगवती माई लूट के लइके जा, पानी पी पी बुढ़िया बुढ़वा गरियावत हिन, हैं? चल घरे चल, चल घरे चल, तो बताई तोका हम अब। नाहीं मम्मी, हम नाहीं जाब घरे, जाओ। तो चल, चल घरा चल, चल, नाहीं बहदगड़ा मार के तोर तूर हम दियब, इहो जान दे। अच्छा, ऐसन करो दखिनहा, तू जाओ, हम लिया के लेके आई थे, जाओ। के रे सारी, तो चुनौटिया हेरवाए तो 20 रुपयवा के लइ गे रे? बड़के बप्पा रामो राम बताई थे, सलोनिया लिहिस रुपयवा, हम नाई रुपया उपया लिहन है। तो ससुर नहीं कहे, जब 20 रुपयवा तू नाई लिहो है, तो चुनौटिया का करे खटाए दिहे रहो? मर्दे सामी एकदम टुअपे हो का तू? अबही बताएन है कि खेखार खेखार थुकत रही, घिना लागत रही, नाते हटाए दिहे रहन। तब ठीक करे तैं। आज से तो बड़के बप्पा हमार हुक्का पानी कुल बंद है, मम्मी खनवे नाई देई। जाई देखी बड़की अम्मा कुछ बनाए ही तो खाई लेई हम। भूख लाग बाय, काहे तोहरे लगे 1 रुपया बाय नाई, तू देबो हइये नाई। बतिया तो ते सही कहत है, पैसा तो है नाई। जा दिया कि अच्छा तोर बड़की अम्मा आज खीर पूड़ी बनाए रही, अब बनाए हो तो जा खाई ले भाई। बड़के बप्पा हम जाई थे बड़की अम्मा लगे, लेकिन हमार मम्मी अगर आज पूछी तो बिना बताए कि हमरे घरे जाबे, नाई आज हमार कुटाई होइ जाई अच्छे से। जा, जा, तो जा, हम नाई बताई। भैया गए, कैसो कैसो जान छूटा, नाई बड़ खुराफाती बाय। मने बताओ, उनके चुनौटिये हेरवाए दिहिसी। तबे तो हेरत हुइहैं, और सही कहा थी दखिनहिया, पानी पी पी गरियावत हुइहैं। का हो बनवारी भैया, ई पुरबहा घर कोरिया कहाँ जात हो? बस अरे, हमो का करे जाबे? नाई, नाई, जाओ, हम जाइत है, भौजी से कहि दियम, कहि दे वही वर्गा हैं। अरे हे, हे सारे, हे सारे, अरे तय सारे, कब्बो मने आग बरए, तो मैं पनियो डार दिया कर, हमेशा जब देखो तब सारे घीये डारे लेते हैं। तो घरे जाए ना हमरे, नाई तोर चाय पानी हम कुल बंद कइ देबी हो, जान ले। तो चलो भैया रामलाल के दुकनिया पे चलो, ब्रेड पकौड़ा बनाए हैं गरम गरम, खियाई दो। नाई भौजी से हम तो कुछ नाई कहबे, लेकिन नाई खिएबो तो कुल कहि दियबे हो, जान लियो। नाई, नाई तो सारे ते काव कहबे? ऐसन है बनवारी भैया ना, भौजी से चाहे हमरे झूठे जाए कहि दियई, चाहे कलुआ चाहे हम, तो भौजी कुल बात सही मान लीहैं और तोहार होइ जाई कुटाई। चलो, चाय समोसा खियाई दियो, ब्रेड पकौड़ा उकौड़ा गरम बनाबाए, कुछ नाई कहबे, और कोनो बात नाई, तुहूँ आराम से जिंदगी काटो, कंचन चराओ, हमें कोनो दिक्कत नाई बाय। जय सारे मिलत हैं हमें, तय भुखड़े मिलत हैं। चल भैया, वकत परे तो बाखा नहीं गदहो कहे काका, अब कहे ही परी भैया, जान बचावे कत्ती।